का हो साजन? कई घर बचा है यार? वो दी तीन ठी बचा है। अच्छा। ई के का घर है? झगड़ू दादा के है तो। अच्छा, झगड़ू दादा हंग मरी है? अरे यार, उनका मरे 5 साल हो गया बा। 5 साल? तो उनके घर के वाहक ना है? हाँ, उनका बेटवा पतोह रहत है। अच्छा। उनके घर तो दिखातो ना बा। वो बैठे बैठे ना उनका बेटवा। भैया जय भीम। जय भीम। जय भीम। जय भीम भैया, जय भीम। का भैया, का हेरत हा? कुछ ना भाभी, अब की 14 अप्रैल के डॉक्टर भीमराव अम्बेडकर के जयंती है, वो काहे चंदा ले। अच्छा, अच्छा, बैठा, बैठा। बैठो, बैठो। बैठ जाओ। बैठो। बैठा भाई, पानी लेके आवत। अरे नाहीं भाभी, रहा दे, अभी दूसरे गाँव में जाए के बा, तनी जल्दी कह दे। ठीक है। ए, हाँ, 5 रुपये देता हूँ। अच्छा। हेलो, हाँ, अरे चंदा ले आ। का यार भैया, कहा इतना चाहिए चंदा मांगे आए, तोरे शर्म ना आवता है यार? 10 ठी रुपये देता है, नहीं देना यार, जौन खटिया बैठा है, ये मने करोड़ा रुपये लुटा देते हैं, तू 10 रुपये देता है। का भैया? कुछ ना भाभी, तू कहो 5 रुपये दे दे, ये 10 रुपये दे यहाँ। गलती गाड़ू, तू नहीं किसी यार, जौन खटिया बैठा, ये था 20 रुपया। बात तो सही है। ला भैया, 1000 पकड़ा तू। चलो। कम पड़े ते और ले जाया। आज नहीं के दिन ये जौन खात है, उठत बैठत है, जौन मर्जी करत है, वो करत है। और वो का जाने, इनके जन्म में चूंटा है। इनके पास हमारी जिंदगी खराब है। गलती गाड़ू का अपने चीज भाग बता देवा करब। नजर कब सुधर तू? 14 अप्रैल बिना कहे, बिना सोचे समझे चला जाया, हमका कहा कि ना पड़ा है। भाग, भाग जूते भाग, बहुत दोगला बाटे।